का सारे के खियाए पियाए डांड़ बाटे सारे के। मुई भेड़ी मांस खान, मांस खान ससुर। चल आए बाल। ए लल्ला, लल्ला, ए बाबू, उठ जा। नहीं बाबू, आज हम पूरी रात जाग के पढ़ाई करे बाटी, अबे हमें 8 घंटा सोवे दे और। अरे लल्ला, उठ जाता ना। नहीं बाबू, परेशान नहीं करा। ना उठबा तो रुको, रुको, बताई, रुको। अरे कहा तो उठ जा, उठ जा, लल्ला तो उठल ना है। बाबू, सोवे ना दिया रे, अल्लाह के मार दिया। चल, चल घरे, चल, बाहर निकल। अरे यार बाबू, पूरी रात जाग के पढ़ाई करे बाटी, बिहान नौकरी पाई है, तहार नाम रोशन होए, तब तो ना कहबा हमार बेटवा। ससुर, कहाँ? कितना पढ़िया, कितना पढ़िया तू रात की जाग का? चल, चल। काम साहब, हम सो बस। अब हाँ, सौगो पारे तोहरे। हे देख, हे देख, देख, देख सारी। ऊपर देखा था, सूर्य भगवान निकल आए हैं। तू दोपहरिया तक सोत रहा बस, अरे, तोरा तो शर्म ना आवत। पूरा देखा था, कोर बालक परा बाटे, के काम परे, ससुर की पोछा न लग बैठ जाबा। पढ़ा था। यार बाबू। 4 साल पढ़ा था, तो देखा था हम सारे। भैया नौकरी पा जाए, तहार नाम रोशन होए, तब ना कहबा। चल, चल काम कर। 4 साल ससुर पढ़ा था, हम देखा था कितना नौकरी पाओ। चल। चल सारे, चल। देखा था, हाँ, भैंस गोरू भूखे पड़ी हैं, कोर ना बालक तो का? अपनो ते कहीं चापे होबा। बाबू, सुबेर सुबेर ये तू खटावे लागे से ना निक लागता है। मार बा, उहे मुहे लग लग मार, चल हर बार। अच्छा, चला धरावा। तो नाती, दोपहरिया सोवत रही हैं। कहो बाबू, एक बात कही। का? तोहरे इतना रुपये पैसे, इतना धन दौलत, बढ़िया बढ़िया घर बनवा लेंगे हैं, नौकर चाकर धइले के चाहिए, बिना मतलब खटा रहता, अपनो खटा, हमारो खटावत है। बा, ससुर पढ़ाई लिखाई, तोहरे इतना पैसा लगावत है, नौकर चाकर लगा ले। बाल, बाल बकवास करे आई है। का, अच्छा बाबू, मर जाबा का बुरा पैसवा, ले चल जाओ ऊपरा का? हाँ, हम लइ जाबे, हम सीढ़ी लगा के लइ जाबे। तोसी का मतलब? ते बाल खाली बे। तू बुढ़ऊ मरता, तोहे तेरा ही पनीर बनवाई। बनाओ बे पनीर सारे, तू घबरात का है, रुके। चल, बाल। का सारे के खियाए पियाए डांड़ बाटे सारे के। मुई भेड़ी मांस खान, मांस खान ससुर। चल आए बाल। इतना एक रही ससुर चपवाड़त रही तबो ससुर जूनन चल बाल। बाबू तो का कही था, हमें विटामिन वाला खिया करा, विटामिन कमी होई गई तबे गिर जाई था हम। विटामिन कमी है भैया, मारा बहा जिंदगी में खराब कर बाल। ए बाबू। हाँ। 400 रुपये दे देते, स्कूलिया में फीस लाग है। 400 रुपये? तो वहाँ ये कौन दे भाई? इतना पैसा लगाया ससुर ते मारा हमारा बर्बाद कर ढाई दिया 400 रुपये। बाला चुम्मा तोहार पढ़ाई लिखाई कुल छोड़वा दिया हम। दोपहरिया सोए से उठिए और कहिए ससुर पैसा लाग, फीस लाग बा। ई भगवान कर देन तहार हथवा जित उहो पाल दे था। का सारे, एक काम कर, जा बोरिया लेके आओ, कोयर भर, जा भैंसी डार, जा, जा, बोरिया ले। कसारी। रंगदार है रे, थार के एजेंसी बा। बाबू ना देखा था, भुर्र। करे हे, कहाँ? तू तो यार बाबू एकदम नक्षत्रियन पिलेरिंग में हम जहाँ जाते रहो, टोक देता, टोक देता। ससुर, दिमाग नहीं खराब करा, अबे कोरोना है। हाँ, देखा ना, डर रहा हूँ, पूरा काम धंधा कर ले। कहाँ गाड़ियाँ ले जाते, कहाँ गाड़ियाँ ले जाते हैं, हाँ? कहाँ? सकुली पे। सकुली पे जाता, हाँ? वहाँ तो तोरे बाप का गाड़ी जाबा लेके। उतर, उतर सारे, उतर। अरे यार बाबू, तुम मर जाबा ना, तब तो पछतावा मारा को मरे। और तेल ना डरूबे एक दिन। चल ये बा कूद के, चल। चल घर में, घर में चल। हाँ, तो ज्यादा रंगदारी करे जाइए ससुर। गिही रहा, आज घर बारे बता देते तो का हम। गाड़ी ले जाइए ससुर, ले जावाई तन का हम। जिंदगी ससुर इतना परेशान होई बा, जितना शहर में नाहीं परेशान होत। बाप न हमार कसाई हन, जा देखत ता चापत रही इधर तिधर। एक नमन सुनो, अब भाग लेब घरे से हम। अरे ए, कोरो वाले। देखत ना, ये तोर सामने कुल बाल क्या होता है? भाई, ठीक ठाक कोरवा? ए, देखा बाबू, हमरे ऊपर रौब जिन झारा। हम ना तोहरे घरे में रह जाते, घरे से बाहर अब। क्या ऑटोमेटिक कहाँ जाता है रे? ऑटोमेटिक ना, हम जाते चोर बने। ना तू हमें 1 रुपये देता, कुछ ना देता। अब चोर बने, तहार नाम पूरा बोर दे भाई। अरे बेटवा, जा दिन सुना पहले, 18 साल तहार पूर्ण ना, कतो कामो धंधा ना रखी। हम चोर बने बाबा, चोर बने, तहार नाम बोर दे, खूब रुपये कमा। अब जा दे तू, अपन ही नुकरो कर रहा तू। हमार बात ना सुन बेटा। ना सुनो आप। चल ठीक, ना लौट के तब का कह रहता है। देख ले तो कसारे हम। कुछ न कुछ करे के पड़े अपने बाबू के। इनकर बहुत मनमानी देखते थे हम बाढ़ी की बाटे। या देखता हम घेराई घेराई मारते हैं। कुछ न कुछ करब, देखत ही। जितना माल पानी लो, निकाल, निकाल, नहीं तो तोर हम खोपड़िया खोल देबै। सरकार, माई बाप, हम गरीब के लगे कुछ नाहीं आए, चाहे खोपड़ी खोला, चाहे पेंट, कुछ नाहीं हमरे लगे। चाहे जौन हो निकाल, हम 3 दिन से भूखा है, हमरे पेट में कुछ नाहीं है। तो 3 दिन से भूखा, हम 1 महीने से भूखा है। हमरे बाबू गाड़ी में लात मार खदेड़ देते हैं। अच्छा, तू के है? हम डाकू है, चोर, चोर जैसे चोरी करते हैं। एक आठ ये बताई, हाँ। तो हमरे साथ चोरी के लेबे नहीं? हम चोरी का ले, हम चोर हवे के? तोका हमरे बाबू घरे में डाका डारे के है, आधा माल हमार, आधा माल तहार, का कहत हा? काहे तू अपने बाबू के घर में चोरी करता है? तो कर कह दे बताई, हमार बाबू बहुत अमीर है, लेकिन बड़ कंजूस है सर, 1 रुपये देत नहीं, मार मार खदेड़ रहा था। चला तो चोरी करा ना। हाँ, चला। चला। आवा, एक मनई साइकिल लेके आवत बाटइ। अरे राऊ, मनई नहीं, हमार बाबू हन। तो कहत रहा हमार बाबू बहुत अमीर है। अरे तू उनका जानता नाहीं, वो बहुत बड़ा कंजूस आदमी है। अगर चाहे माछी पे पड़ जात ना, हाँ। मछियो खा ले जात, बहुत कंजूस है। बहुत बड़ा राक्षस है। हाँ, हाँ। चला, आज उनको लूट ले बस। चला, चला। घर के बेदी लंका ढाए, कहता हम तोरे बाबू ना बरैनवा खोल दे। नाही राऊ, बरैनवा खोल देबा ना, पूरा संपत्ति उनकर अनाथालय में चली जाए। हमरे नाम जौने आ जाए। आवे दे, आवे दे, उनका साइकिल चोराइ ले बस, आवे दे, बैठ रहा, आवे दे। अरे, हमार साइकिल ये का भाई? हाँ? अरे राम रे, कौन तरवाला चला गया? अरे सरवा। देखत हाँ? हाँ। गएन हमरे बाबू, अबे साइकिल चोराई, जब तक अपने बाबू घरे से लोटा, टाठी, चम्मच, अंटी, चड्ढी न चोरवाई ले, तब तक हमरे जिंदगी में गुर्दा फेफड़ा में कल नाई बाटे। अपनो माला माल होबो करब, तू साथे साथे माले माल कर देबे। का कहत हा? तोरे बाबू जब तक कंगाल न कर देब ना, हमरे दिल में एकदम चैन न हो। हाँ, आधा आधा माल होए। हाँ। चल अपने बाबू को घर में चोरी करी। चला। चला। तोका पहिले बताओ चाहे इतना बड़ा घर में लूटे के है, इतना बड़ा घर में हम राजा हुई जाब, राजा। तोका पता है, हमरे बाबूजी ने कुछ खान पियन ना है, बस कमाई कमाई ही बनवाए हैं ना, रुपये धरेन। चला, अबे लूट ला। चला, चला, गाड़ी मोटर कुल लूट ले। कौन आइबा, कौन आइबा? केहू नहीं, केहू नहीं। अरे, हमार गाड़ी ये का भाई? अरे, ओ बर्तनवा का भा? इतना बड़ी अंधेर, वही दिन हमार साइकिल हेरान, आज हमार गाड़ी हेरान, बर्तन हेरान, हम एक न छोड़ब, हम आधा रिपोर्ट लिखब थाना में। सारन पता न कौन हमार सारन निगाह चढ़ गया, चोरी करता है। कि लिख दी रिपोर्टवा ए दरोगा साहेब, हेराई गइल बलमुआ। बलमुआ के बल्लम, बलमुआ के बल्लम, बलमुआ। चुप साले। दरोगा साहब, हम तोसे एक बात पूछी? एक ना तो दुई बात पूछे। आप दरोगा साहब कैसे बनेन? का हम दरोगा ना बन सकित का? सकल से चोर लागत हन। एकदम सही तय पहचाने है। पहिले हम दरोगा ना रहे, पहिले हम चोर रहे हैं। हमार बाबू जौन रहेन, वो दरोगा रहेन। हमार बाबू जब मर गए ना, तो उनकर नौकरी हम पाई गए, तब से हम बन गए दरोगा। दरोगा साहब, हाँ। हमार रिपोर्ट लिखाई। का बात है, बता पहिले। पूरा गांव ढंढोरा पीट दे, हमार साइकिल हेरा, हमार गाड़ी हेरा, हमार लोटा टाठी चम्मच कुल हेराई गया। कैसे बर्दाश्त करी बताओ तू हमका? अबले कहाँ रहा तू बतावा, का हेरान बटा, हम रुको लिखा नहीं। लिखा का का हमार? लिखा। हमार जीव कूदत बा, हमार पूरी छाती कूदत बा। कैसे कैसे मेहनत के खाए ना ओका हम बनवाए हैं, लेकिन का बताई, हमारे निगाह चला रही है, हमरे घर चोरी होत, केहू घर चोरी ना होत बा। बताओ, का हेरान बाटई? हम एक कुछ ना बताओ दरोगा साहब, तू ही लाके हमरे घर चला, खुद तोके दिखावत है, चला। हमरे रात में चोरी होई गई, मिनटों मिनटों पकड़ब हम चोरे के। तो खुदे चोर है। चुप साले, बंदूक लेकर। साहब, तू आओ बस। हाँ, चला। आवा दरोगा साहब, चला दिखावत है। चला। इहे दुआरे से हमार गाड़ी गायब हो गई, खेते में हमार साइकिल गायब हो गई, इतना बड़ी अंधेर कैसे भाई? और तू ना, ये हमार बर्तन रखा रहा, लोटा, टाठी, चम्मच कुल गायब हो जात बा। तू दिक्कत जिन ले, दिक्कत जिन ले। ओका हमार मिले के चाहिए बस। हाँ, मिले, तू बताओ, तू कई परिवार है? हम दो जने रहे, उसे तो हम अपने बेटवा मार खदेर दीने, हम अकेले, हमरा केउ नहीं। काहे खदेर दे है? उतार दल रप्पन करता है। हमका लागत है ना, तोहर बेटवा चोर निकल के बाटे साला, तोहर घर पूरा सामान तोहर बेटवा चोरवावत है। कैसे बेटवा चोराए बाटे? ओको मार खदेर दे, ओको परदेस। परदेस ना गया है, वह पूरा मिल बांट चोरवावत है। तोहर घर के पिछोरे केकर घर है? हमरे घर पिछोरे झाल घर नहीं है। चला तब हुई, ओए। चला। अरे दरोगा साहब, कहाँ झालिए में चुप, चुप, चुप। हम जानते तोहर बेटवा ही झाली में बैठा है। कैसे तोहका पता झाली में बैठा है? पहले हमहू चोरई रहे, आज बन गया ही दरोगा, समझे? कैसन कैसन दिन आ गए बा, चोरौ दरोगा बन गए हैं। ससुर हल्ला मत हो, चुप, चुप। देखा हमार दिमाग, यही दिमाग के वजह से हमका दरोगा बनाई देन। देखा पकड़ लिहे कि नहीं? आवा, आवा, पीछे, पीछे। हाँ, का रे, ए, ए, तै तो कमाई गए रहे। बाबू, बाबू, ट्रेनिया विस्फोट होइ गई, हम लौट के आए। भैया, भैया, हाँ? तोरा समझ में ना आवत? ए, चुप मार, दरोगा हम एक तू। नहीं साहब, तू है। तब काहे ज्यादा नहीं, तब बंदा पूछा था हमने। अच्छा, ये बताओ बेटवा, तू अपने घर में काहे चोरी कर? दरोगा साहब, हम ना चुराए ही। सही सही बता दे बेटवा, हैं? दरोगा साहब, तोके का बताई? ए, पाप ना होए, पाप ना होए, साफ है, साफ। अब इनका मार डारी। ए, ससुर के जाती, हम एको रुपये न दे, जब मन कहे तब मारत रहत। एक बार हमरे घर में डाका डरवा दिए। दरोगा साहब, तू ये बतावा, अपने बेटो को सही सीख न दे, ए जाके लौंडियाबाजी करे, रंगदारी करे, एक खातिर न बिगड़ब हम। अच्छा, बिगड़बा तब, इतना थोड़ी ला अपने लड़का बच्चा के सतावे के चाही। इनका हम रोज 1 रुपये देते हैं टाफी खाए खातिर, तब वो ये चोरी करता है, इतना काहे के? महंगाई के जमाने में 1 रुपये में हम का करब? यही नाते अपने बाबू को देखा, बाबू, तोहरे करेजा मुँह से न चलवा दी बताया, चम्मच चम्मच एक न छोड़ब, अब की चीनी तोहरे घर चुराऊ। अच्छा, दरोगा साहब, तू एका लइया बंद कर बस। हाँ, तो हम ले जाते हैं, हाँ। लेकिन अपने लड़का बच्चा के इतना ना सतावे के चाही। सताओ? ए, ए, सताओ? बाबू, हम फिर जेल छूट जाओ, फिर चुराओ, ध्यान नहीं रहा तू। हाँ, आओ हम, आओ, बाबू, लौट के आओ हम, लौट के आओ। दरोगा साहब, छोड़ दे, कहाँ लेके?